अरे पंडित जी, कहाँ आहा? अरे पंडित जी, अरे पंडित जी। कौन है रे, आंधी तूफान आइके बाटे? पंडित जी, हम ही रामचंद्रा पंडित जी। अरे, ते जैसे बनरा लागत है। हाँ पंडित जी, हम रामचंद्रा ही। अच्छा बताओ, का वहाँ था समस्या? पंडित जी, चला हमरे घरे, हमरे बाबू खतम होइ गए, उन्हीं के जौन बा सराध करावे जाए के बा। अरे जजमान, का उतनी दूर हमका लिया चलबे? यहीं जमीनिया बैठ जा, कुल जमीनिया भगवाने के आटे। यहीं बैठ जा, हम यहीं मंत्र पढ़ देते ही, सराध होइ जाए, जहाँ तोरे बाबू हुइहैं, सुख शांति मिल जाए। बैठा। यार बैठा यार। सुना जजमान, जैसे जैसे हम मंत्र पढ़ब, वैसे वैसे तोका विध करे के बा। ठीक बा? ठीक बा पंडित जी। आलती पलती मार के बैठ जा। ठीक बा पंडित जी। सुना जजमान। हाँ। जैसे जैसे हम मंत्र पढ़ब, वैसे वैसे विध करिहे तू। हाँ पंडित जी। ओम, ओम तररर पुक। ओम तररर पुक। ओम तररर पुक। ओम तररर पुक। हाँ जजमान, ई फूल हाथे में लइ ले। हाँ जजमान, ई फूल हाथे में लइ ले जजमान। अरे तोरे बाबू खतम बा, तू सराध करावे आया ना? अरे तोरे पिताजी खतम बाटेन, तू सराध करावे आया है ना? अरे सराध तू करावे, हम पंडित जी ही ना। अरे हम पंडित जी ना हई। अरे जजमान, हम पंडित जी ही। अरे जजमान, हम पंडित जी ही। अरे सराध तू करावे आया ना? अरे सराध तू करावे आया है ना? पागल हा का? पागल हा का? सुना जजमान। हाँ जजमान। ई विध पे हियाँ 1.25 रुपये रखिए। ई विध पे हियाँ 1.25 रुपये रखिए। अरे तू अपने बाबू के सराध करावे आया है ना? अरे जजमान, तू अपने बाबू के सराध करावे ना आए हा? अरे हम पंडित जी ही। अरे हम पंडित जी ही। हम रखी। हम रखी। ना हम रखी। नहीं हम रखी। शीशा मुँह देखे यहाँ? हाँ मुँह देखे, हम रखी। सुना जजमान। सुना जजमान। अभी मजाक उजाक बंद करा। अब मजाक उजाक बंद करा। बहुत होइ गया मजाक उजाक। बहुत होइ गया मजाक। भगवान, कौने जजमान से पाला पड़ा बा हमार। अरे भगवान, कौने जजमान से पाला पड़ा बा हमार। अरे जजमान, होश में आवा। अरे जजमान, होश में आवा। सुना जजमान, आज तहार काल मंडराए। सुना जजमान, आज तहार काल मंडराए गे जजमान। ई कौने जजमान से हमार पाला पड़ा बा। सुना जजमान, अब मजाक बंद करा। सुना जजमान, मजाक बहुत होइ गया, बंद करा अब। सुना जजमान। सुना जजमान। अब धीरे धीरे चेट में हाथ डाल दे। धीरे धीरे चेट में हाथ डाल दे जजमान। 100 टकिया पकड़ ले है। 100 टकिया पकड़ ले जजमान। अच्छा बेटा। अच्छा बेटा। हाँ? आज तहार काल मंडराए गे जजमान। आज तहार काल मंडराए गे बेटा। अरे पंडित जी के बेटा कहा थे? पंडित जी के बेटा कहा था रे? जजमान, हियाँ 100 रुपया रख दे। जजमान, हियाँ 100 रुपया रख दे। जजमान, दुइ कदम पीछे होके बैठ जा। जजमान, दुइ कदम पीछे होके बैठ जा। हम बैठ जाई? हम बैठ जाई? सराध तोका करावे का है? सराध तोका करावे के ना बा? अच्छा बेटा। अच्छा बेटा। अरे चुप मार के बैठ जाता ना। चुप मार के बैठ जा। अब जैसे जैसे मंत्र पढ़ा, वैसे वैसे मंत्र पढ़ा। जैसे जैसे मंत्र पढ़े के बा, वैसे पढ़ा। ओम तररर पुक। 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 अरे, कहाँ का जजमान? लागत है भाग गा सरवा। का जनी कौने जजमान से पाला पड़ा।